मम्मी, अपने दुकाने केउ मनई नाय देखाथिन, अइसन तो नाय कि कहूँ और दियवा लइ लेथिन। अब्बे अइहैं बच्ची गहकी, अबहीं धीरे धीरे सब घर से निकरत बाय। हे बहिनी दीदी लोग, आओ हमरो दुकनिया पे लइ लो दिया, पक्की पक्की दिया, दिया जलाओ, अनियारा भगाओ, दीपावली मनाओ, रोड के माल सस्ते में, सस्ते में लइ लो पक्की पक्की दिया। अम्मी, हम कब से देखे थे, तू तेज तेज चिल्लाए चिल्लाए बलावत हू सबका, लेकिन केहू नाहीं आवत है। सब बड़ी बड़ी दुकाने जाए को है, लाइट वाला लइ लेथिन दिया, तोहार दिया तो केहू नाहीं खरीदत बा। लागत बा अबकिउ नाहीं बिकाई का मम्मी? दियवा नाहीं बिकाई तो तू हमरे खातिर कपड़वा कैसे लइ देबू? काहे तू उदास होत बाटी बहिनी? अबहीं दीपावली 3-4 दिन बाकी बा, हमार दियवा बिकाई बहिनी। अबकी तोहरे खातिर नवा नवा नीक का फराक लइ देबै, मिठाइयो लइ आइब, तू मिठाइयो खायू, और एक डब्बा छुरछुरे लइ देब, छुरछुरियो जलायू। उदास ना हो बहिनी, अब्बे देखो कैसे गहकी अइहैं। का हो बहिनी, काव चाही तुहैं? टमाटर बाय टमाटर? देखियो मम्मी, ये तो टमाटर लेवे आए, हम कहत रहे ना तुमसे कि दिया आपन नाई बिकाई। का हो बहिनी, एतना बड़ा बड़ा दिया हम धई के बेचत हई, कोसा बेचत हई, तुहैं आलू टमाटर सब्जी के दुकान देखात बाय? अरे उ तो हमहू देखत हई तू दिया बेचत हू। अब दिया के दुकानी पे आदमी दिया ले आई कि आलू गोभी लेवे आई जौन तू पूछत हू? अच्छा बहिनी, कै ठो दियवा लेबू? अरे बहिनी, बुरा ना माने, तनी बड़की जिज्जी हमरे मजाकिया ही। कै रुपया दर्जन दिहू दियवा? अरे बहिनी, आओ लइ लो, लइ लो बहिनी, भाव बिना नाई बिगड़ी बहिनी। अरे तो केतना अंदर आई जाई, आई के दियवे बैठ जाई का सब जनी? अरे भाव पूछत ही, भाव बताई दियो, पटी सटी तो लइ लेब, नाई तो पटी सटी तो आगे देखब। अरे बहिनी रिसियाओ ना बहिनी, हमार तो काम है कि बहिनी आओ बैठो, देख का लइ लो बहिनी, काहे का। अरे दखिनहा, यस ना बोलो बहिनी, दुकानदार तो ग्राहक का भगवान समझथिन, वो तो कहबे करिहैं आओ बैठो। ठीक बा बड़की जिज्जी, अब अइसन आइंदा नाई बोलब, गलती हुई गई बड़की जिज्जी। हे काकी लोग, हमारे दुकानी पे दिया खरीद लियो, हमरे दुकानी के दिया बहुत बढ़िया बा, बड़की दुकनिया पे ना जाइयो काकी लोग। ई जितना दिया रखा बा कुल हमरे मम्मी अपने हाथे से बनाई है, एक एक ठो बहुत मजबूत, बहुत पक्की दिया बा, खरीद लियो ना काकी। 8-10 रोज से हमरे लोग दुकान लगाई थे, लेकिन अबहीं कुछ दिया बिकान नाई बा, खरीद लियो काकी कि हमरो लोग का दीपावली अच्छे से मनाए उठे काकी। अरे बहिनी, तू पहले रोई बंद करो बहिनी, रोई बंद करो। बड़े दुकान पे हमरे लोग नाई जाब खरीदे, बड़े दुकान पे जाए खुद तो यहाँ का करे आई? तू चिंता ना करो बहिनी, हम यहीं दिया खरीदब, जितना काम बा हमरे तीनों जनी यहीं खरीदब। और टोला मोहल्ला में जेका काम लागी, कह देबे एक जनी बच्ची वहीं रोडवा किनरवा लगाई ही, जाके वहीं से लिहो दिया, उनके हाथे घर का बनावा हुआ दिया। बहुत बहुत धन्यवाद काकी कि आप लोग हमरे के यहाँ दिया खरीदबो। 8-10 दिन से हमरे मम्मी दुकान लगावत ही, अबहीं तक बोहनी नाई भय बा। आप लोग खरीद लेबू दियवा, बोहनी कराए देबू, तो हो सके कि हमरहू लोग का भला हो जाए, हमरहू लोग बहुत बढ़िया दीपावली मनाए ले काकी। हाँ बहिनी, तू चिंता ना करो, हमरे लोग तोहरे ही दुकानी से दिया खरीदब। हमरे बड़की जिज्जी के बोहनियो बहुत नीक है, तोहरहू लोग का दीपावली बहुत अच्छा जाई। तू, तोहर मम्मी, तोहर पूरा परिवार बहुत बढ़िया दीपावली मनाई बहिनी। जिज्जी, कितना दियवा लेवे के बाय? ये बहिनी, सब जनी ढेर ढेर दिया लइ लो कि अनहू लोग के दीपावली बहुत बढ़िया से बीते। और लइ चलो दिया, जौन हमरे लोग से बची कुल मोहल्ला में बांट दिहू। हाँ बड़की जिज्जी, यह जियरा हमरो कहत रहा। देखो बिटियावा बेचारी कितना रोवत ही। ललकी दखिनही, सुंदर सुंदर दिया छांट लियो, नीक नीक दिया कर लइ लो, 50-50 दर्जन सब जने, और जौन बची मोहल्ला में बांट दिहो। यह देखो, कहलिन सबर का फल मीठा होला, सही में मीठा होला। देखो, ग्राहक के रूप में लागत है भगवान आइ गए हैं, भगवान। लइ लो, लइ लो जिज्जी लोग, लइ लो, एकदम भाव से लगाई देब, 2 पैसा कमे लगाई जिज्जी, लइ लो, सब जनी दिया लइ लो जितना जितना चाही। अरे नाही हो बहिनी, तू तनिको घाटा सही के दिया ना दिहु, जवन भाव में तू बेचत ही वही भाव में हमरे लोग के दिहु। ठीक बा जिज्जी, लइ लो सब जनी जिज्जी। अरे तोहरे लोग खड़िए रहबू कि दियो खरीदबू? हाँ, बीन लिहन नीक नीक जिज्जी, लइ लिहन, लइ लिहन, लाओ बहिनी दइ दियो। ठीक है बहिनी, अब चलत है घरे। ठीक बा जिज्जी, फिर अगले साल आयु दिया खरीदे। चलो हो ललका दखिनहा, चलो संझा हुअन जात है। बड़की जिज्जी हो, तोहरे नाते हमहू का भाव से दिया मिल गए, ना तो 1 घंटा से बाजारे में घूमत रहन, कौनो दहिजरा का पूते 1 रुपया नहीं कम करत रहन। अब बहिनी देखो, देसी दिया मिट्टी के लइ लिहन, बेचारी अपने गाँव गढ़ी करीब के हुई बनाए रही। अरे जान लो, गरीबन से लेब, उहो एक ठो पुण्य के काम है। हाँ बड़की जिज्जी, तोहरे नाते यह पुण्य में भागी हमरहू लोग होइ गएन। चटकीला बहिनी के बाजारी में 1 घंटा टाइम ना खराब भय होत, अगर ये हमें एक्को जबान बताए होती तो अन्ने घर से बलाए नहीं ले होइत हम। अरे बड़की जिज्जी, हम सोचन कि चली तोहरे घरा बलाए ले, लेकिन तोहरे बूढ़ा के डर के मारे हम नाई आयन कि कहूँ वह हमें बोले ना लागे। हाँ जिज्जी, सही कहा थियो, हमरे बूढ़ा ऐसा हइये हैं। अरे उनके मारे हमरे दुआरे कुकरो बिलार नाई मूती। का करी बहिनी, तनी लिहाज जोगाई लाए, बूढ़ पुरनिया हैं, बुढ़ाए जनते हो बुद्धिया सठियाए जाले, तो जाए जो जस करे तस नहीं करे। हाँ हाँ जिज्जी, सही कहा थियो। चलो अच्छा बहिनी लोग, जल्दी जल्दी चलो घर के ओर, नाहीं तो लेट होत बा अब।